हे विधाता भोलेनाथ, अब तुहीं हमार मदद करो। बियाहे के बाद हमार बड़ा दुर्गत है प्रभु। डिलीवरी बॉय होइ चुका हन हम। आलू लाओ, टमाटर लाओ, प्याज लाओ, गोलगप्पा लाओ, समोसा लाओ, टिकिया लाओ, दौड़त दौड़त हमार गोड़ घसा जात है प्रभु। और नाई लाई तो मारत ही झाड़ू से, मारत ही, रोहू नाई दियत, चिल्लाहू नाई दियत। भगवान, अब तुहीं हमार सहाय लागो। हम तो सोचा रहा कि ब्याहे के बाद कुल मौजिन मौज है, लेकिन हमार तो मौत होइ जा रही है प्रभु परमात्मा। जब तू हमार मदद न किहो प्रभु, तो हम जोगी होइ जाब, सरंगी उठाइ लेब, माँगे खाए के शुरू कइ देब, काहे से कि अभी दुख हमसे झेला नाहीं जात है परमात्मा। दिन भर दौड़ दौड़ बजारे से सामान लइके आई, संझा सबेरे खाना बनाई, ओकरे बाद मैडम खाइ लिहें तो उनके सेवा करी। ना, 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 बहुत तकलीफ मा हन, बहुत ढेर तकलीफ मा। अरे बवंडरी भैया, बहुत दुखी बिलगात हो तू हो। अब फिर कुछ मामला तो नाहीं होइ गया है भैया? नाहीं काका, जवन भय है वह हमसे नाहीं झेल जात है, फिर मामला होइ जाई तो हम उजह जाब, सात हाथे तरे चला जाब सोझे काका। बहुत तकलीफ मा हन, तकलीफ हमरे झेले नाहीं झेल जात है। का करी, कौन राह इख्तियार करी, हमरे तो कुछ समझब नाहीं आवत है काका। यस का होइ गए जवन तोहरे झेले नाहीं झेल जात है? तुहूँ गजब बात कहे का, तो ऐसा बतुआए लागत है कबो कबो, जैसा लागत है कि पूरे गाँव में केहू के बियाहवे नाहीं भय, तोहरा एक ठो नोखे में बियाह होइ गए। का भय, मामला का है, कुछ बताओ तो सही। देखते नाहीं, दिना भर दौड़ दौड़ मस्किनवे रहित है हम। सब्जी मंगाई है तभी नाहीं कि इकट्ठे कुल बताई दिए। तब आलू लाओ, तेका फिर जाओ टमाटर लाओ, फिर धनिया छूट गए है, अदरक छूट गए है। पाँच चक्कर मतलब खाली सब्जी लइके आइत है हम। ओकरे बाद में टिकिया, समोसा, बतासा, चाउमीन, या वा दुनियादारी, मने अब काउ कह दे काका, बहुत दुखी के है हम। अब कौनो समनवा नाहीं लावे कही तब मारत है काका, मारे के बदिया रोहू नाहीं देती। हम बहुत परेशान कइ दिहिस है। और अब अभी परेशानी बहुत ढेर दिन तक हम झेल न पाइब काका। जोगी होइ जाब हम, पक्का जान लिहो, बैरागी होइ जाब, चला जाब हिमालय पर, वहीं बैठ के आत्मा से परमात्मा का मिलाइब, लौट के दोबारा यह जिंदगी नाहीं आइब हम। मने कहो बवंडली, बियाहवा के पहलवा तू कहत रहो हम जोगी होइ जाब, सरंगी उठाए लेब, गेरुआ बस्तर धारण कइ लेब, तमाम तरीके के बतकही करत रहो। अब बियाहवा के बदियो तू जोगिन होबो? बियाहे के बाद मेहरारू छोड़े आदमी प्रधानमंत्री बनत है भैया, जोगी वोगी नाहीं बनत। ई कुल बकलोलई ना बतुआओ तू। मसखरी न करो काका, हमरे कुछ सूझत नाहीं बाय दाहिन बाँव। बा बवंडली भैया, तू समझ पउते नाहीं हो। असल में ई दिक्कत यह वजह से होइ रही है कि तुहें आदत नाहीं है अबहीं। धीरे धीरे कइके जब साल खांड़ एका कुल कइ लेबो, तब तोहे आदत पड़ जाई एका करे के। समझो नाहीं समझो? अब आदत जब रही सारा चीज, जैसे सबेरे सोए जागो तो तुहें पूरा फिट रही दिमाग के अंदर कि हमको क्या करना, कहाँ जाना, क्या लेके आना है। कोल्हू के बैल आराम से एक चक्कर फिक्स होइ जाई, वहीं में घूमा किहो। और अबहीं तकलीफिया तोहार थोड़ा कम है। जब साल दुइ साल के बाद एक ठो दुइ ठो लड़के बच्चे होइ जइहें, तब थोड़ा तकलीफ बाढ़ी। समझो नाहीं समझो? यही से मन मजबूत कइ लो और देहियो मजबूत कइ लो थोड़ा। काहे कि गृहस्थ जीवन जवन होत है ना बवंडली भैया, तवन बड़ा जिम्मेदारी से भरा होत है। हर कदम पर जिम्मेदारी, इज्जत, आबरू, सम्मान सब देख के चले के पड़त है। ई देश के लाखैरन के काम नाहीं हुए मेहरारू बच्चे सबके ख्याल रख पावे, तो भाग ठाड़ होत है, मैदानवे छोड़ देत है भैया। यही नाते टेंशन नहीं लेने का, जैसा जो पड़ रहा है उसको वैसे प्रेम से अपना करते जाने का, करते जाने का। कहो बवंडली, तुमसे कहे ना धाने के बिया डार देउ तो तू हियाँ का टहरत हो, हो? आय? कौन मजलिस चल रही है हियाँ पर? धाने के बिया दुइ रोज से भेई है, उ सरत है, तोहरा नाहीं सूझत है कि उ बेकार होइ जाई? रे सार, दाना बिना मर जाबो, भूखन मर जाबो, केहू पूछे वाला न मिली पूरे गाँव में हियाँ। है सार, बियाह नाहीं भय रहा तो कुछ दुइ टहल कई लियत रहे। अब तो दिन भर वही घर मा घुसरा रही है सार, नहीं कहे बउरहा बउचट। अरे रहा दियो हो गोली बाबू, ये दोहरी मार नाई झेल पइहैं बवंडली भइया। बहुत दुखी हैं, इनका दुख कबो जाने के प्रयास करते नाई हो। ऊपर से तुहूँ धइ के हुरपियते रहत हो हरदम हरदम। अरे कुछ जानो तो सही, कौने कष्ट मा चल रहे हैं आजकल ये। ये वही लायक हैं पेलई बाबू, इनके साथे उहै होहिन के चाही जौन होए रहा है। ये सार काव कह दे कौने करनी के बाटे। इनसे समझावत समझावत थक गएन कि भइया हो, उ लड़किनी बहुत तेज तर्रार है, बड़ मनई के घर का बिटिया हुए, पांड़े जी ओकर रिश्तेदार हुए, उसे बियाह न करो, कौनो अपने औकात के हिसाब से देख के तोहार बियाह फाइनल कर दिया। तब ये सार खंभा चढ़ गए जाए के मोबाइल वाले। अब जब कुल अपने हाथे गोड़ लिहिन, तब का ये झेलिहैं कि हम झेलब? तबो पंडित जी, थोड़ा सहूलियत तो तुहें देहिन का चाही। अबहीं नवा नवा माजरा है, थोड़ा सा इनके ऊपर हल्लुक हाथ धरो। तुहूँ न पाछे पड़ जाओ, नाहीं तब जौन एक कहत बाटे सही में कह डरिहैं। जब कहूँ जोगी वोगी होई गए, तब इनके मेहररुआ के सारा खर्चा खुराकी तुहीं देखे के पड़ी। हम काहे कुछ देखे सुने जाब हो चिरौंजी भइया, तुहूँ जवन बात करत हो। मने हम कुछ भुजिया थोड़ा तौलाए बाटेन केहू सायरिया के। हमार नाई कौनो जिम्मेदारी है, जौनी मेर किहिन है तवन ये झेलै झंखै, वह बीचे में हमार कौनो रोल नाई है। भुजिया तो तौलाएन बाटे पंडित जी, फालतू बतकही न किया, हमसे का बताई देते नहीं, हम होई गजोधर पांड़े, भाई जनते नाई तू हम है, ठीक है, यक्का हुरा झेल नाई पैबो परिवार भर हमार। मैं देखल है जबरही, जवन मुँह में आई तब नहीं बोला करिहैं पटर पटर, जब मन कह दे तब। ऐसा है पंडित जी, तुम्हारा इज्जत माने हमारा इज्जत, और हमारा इज्जत माने तुम्हारा इज्जत। दोनों का बहुत सावधानी से ध्यान रखने का है। पांड़े बाबू, तुमसे हाथ जोड़ के निवेदन है, कौनो मेर थोड़ बहुत समझाए देव, नहीं जब समझ पावे तो, हैं? चलो एक दाईं तू बैठ जाओ 10 मिनट खातिर, समझाए बुझाए दियो थोड़े, हमार ना इतना दुर्गत करें। हमें तो वह पता नहीं काव समझे हैं, जब होई तब मार दे हैं, जब होई तब दौड़ाए दे हैं। दोपहरिया भर मस्किनवा के चक्कर काटी थे हम, अब वह दिन भर रील बनावत ही मोबाइल पर बैठ कर। आखिर हमें कब तक हम झेला बन है? आदत डारो का कुल झेले वाले के, जानो? जब हम झेलत झेलत 55 साल के होई गन, तमाम दुर्दिन झेल डारेन, और नाई कब्बो मुँह से बोलेन, चूँ नाई कहन है हम, तब तुम कैसे ऐसा मना कर सकता है, हैं? जितना हमरे ऊपर पड़ता है, वकर अगर यक्को हिस्सा तोहरे ऊपर पड़ गया ना बवंडली, अरे तो काम 35 हो जाएगा तुम्हारा। यही लिए अबहीं धीरे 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 कई के आदत डारने का। जब मजबूत हो जाओगे तब ये सब कष्ट नहीं लगेगा तुमको। बात करता है बिला जरूरत का, हमको बीच में मत घुसेरो, ठीक है? हाँ बवंडली भइया, दुई के बीच में तीसरे कौनो रोल होए नाई चाही। ओका धीरे धीरे ट्रेंड करो अपने हिसाब से, और तोहूँ ट्रेंड होइ जाओ ओकरे हिसाब से, जानो? भागे बिड़रे कौनो हल नाई निकरी। या तो भाई प्रधानमंत्री बने के ख्वाब देखत हो, तब तो भाग जाओ, घर दुआर छोड़ के जाओ, 10-5 साल हिमालय बैठा रहो, मांगो जाँचो हर अपन घरे घरे घूम घूम। ओकरे बाद चाय के दुकान खोल ले, एक ठो टपरी, वहाँ चाय बेचो साल, 2 साल, 4 साल, वहाँ तरह तरह के मनई अइहैं, तोहें ज्ञान देहैं, तब वहाँ से निकल के अपन प्रधानमंत्री के लिए लागो। प्रधानमंत्री बने लायक तो इनके सार के मुँह रहबै किहिस। ये अपने घर के मंत्री बन जाए ढंग से, वह बहुत बड़ी बात है। तुहूँ गजबै बात बतुआत हो पंडित जी। मने ये काहे नाहीं बन सकते नेता मंत्री, प्रधानमंत्री काहे नाहीं बन सकते? इनके का कमी बा? जब देश के ठग, चोर, लुटेरा, डकैत सब नेता होए जा रहे हैं, विधायक होए जात हैं, सांसद होए जात हैं, तब यानी कि आखिर कवन कमी बा? ठीक से प्रयास करें तो यहू हो सकत हैं बड़ा हिल नेता। काहे के मतलब तोहरे सब हमार कुछ मदद नाहीं कर पइबो, जवन कुछ है तवन हमें अपने झेले के पड़ी। तो भैया जाओ अपने अपने घरे। अब जब हम ओखरी में खोपड़ी डार देहे हन तब मुसरे कवन गलती करी? झेल लेब का हम? जब ना झेल पाइब तब माहुर खाए लेब, लेकिन हम तोहरे सबसे कहे नाहीं आइब आज के बाद। जाओ क्षमा करो कि हम तोहरे सबके सामने आपन दुख कहन। हाँ, तब एका समझे के प्रयास करो भैया बवंडली। ऐसा आपन दुख बहुत हल्लुक मनई कहने में डरहू का नाहीं चाही, सब मौज लेत हैं खाली, मदद वदद क्यों नाहीं करत आज के जुग में। अब हमरे सब समझाए सकी तब, जैसे तोहार मेहरारू के मामला है, उ कौनो बात का अड़बंग लाग जाए, उठ के चली जाए थाने पर, यहाँ तो पुलिस तोहें मार आन्हर कर दे, मार लाठी दहिया भर करिया कर डारी, अब क्यों कुछ कहवे नाहीं पाई। ई जुग जमाना बड़ा खराब आइ गया है, मर्द के कहूँ सुनवाई उनवाई नाहीं बा भैया। जाओ, प्रेम से धाने के बिया डारो और अपन चैन से जस रह पावत हो तैसे रहो।